अरे तो सारे आराम आराम दाबा। दाबत तो है। रीढ़िया क हड्डिया का दाबत क्या? तो ये क्या पिराता है? ये पिराता तो का सारे बगली दाबत है, हड्डी दाबत है। मिलतो है तबो कहता है सरदार। अरे धोतिया कहाँ धोवाए, कैसे धोवाए रहे बे अबकी? वो दो मुँह नदी में फेंक ला रहे हैं। सारे नहीं किए, जवन खजुली होती है धोती से तो। ऐसे वैसे देबे न करबे। ज्यादा ना बोला करते। सरदार, मारे सुपारी लेते का? अरे यार। उधर पीछे कर रे। हाँ, सुपारी तो लीद मारेगा, लेकिन मैटर का पहले बतावा। सरदार, हमरे गाँव में एक ही बुढ़िया रही ही। बस एके बुढ़िया रही से? अरे बात सुन ले, एक ही बुढ़िया रही, उनके पतोह रही, ओकरे बहुत धन दौलत रहा है। पतोहिया बे है? वो एक जगह गाड़ के धरे हैं, ओकर नक्शा हमरे हाथ। जवन पूछेगो तो पतोहिया है बे? पतोहिया है। है? हाँ। कहाँ बा? अब वो छोड़ के चली गई है, कतौ दूसरी जगह है। अच्छा, चल बोल, आगे मैटर बोल। तो उहे नक्शा कहती हमरे हाथे लाग गया रहा ओकर खजाना का, जहाँ गाड़े रही हैं। तो ओकरे घर में तू का करे जात है, जौन हाथे लाग गया तोहरे? अरे, तो हमका वो बुढ़िया बताए रही, वो हमका बहुत मानत रही ही। अच्छा, अच्छा। हाँ, तो उहे मतलब हम नक्शो लेके आवत रहे हैं। हमका कुछ जने रास्ता मिले न, हमका मारबो भए, नक्शो मतलब छोड़ लेन ओका। ए रे। हाँ, सरदार। ओ मुलक, सरदार मेन काम ध्यान देता है, तो हमू आनू लखा करा ना, कौनो दाग देहे गोली वोली निपुर जाए होए। ठीक है सरदार। यहाँ आया जान पता का होती आया छेड़ी चरावा ऐसे न कहो। सारी बगलक। ठीक है सरदार। जाने सरदार, उहे नक्शो हमार देवाई देते। कहबे त खजनों से आधा दई देब। हम फालतू चीज, हम आपन जान ला पैसा वैसा ना ले, सिर्फ हम आपका वही चाहिए, सिर्फ जो हमारे काम की तो ओकर पैसा चाहिए। तो कितना लेबे फिर नक्शो लावे के हमारे? पूरा हमका काम फाइनल करे में 10 लाख। एडवांस? हमका लागत है कबो कुछ मारे न, न मच्छर एक ठो। ई सार का बार मनाता है, एका हटाए ला हियां से। तोका ना कहता सरदार, तोका ना। ई आलतू फालतू कुछ बोला था उल्टा सीधा, देखा। सरदार रहे दे, रहे दे सरदार, तोका ना कहा तू। रह दे सरदार, रह दे। कहा तही, एडवांस कितना लेबे? एका समझाए ला, फालतू ना बोला कर, हम मार देब। एडवांस हमका 1 लाख। ए बे, 1 लाख दे इनका। ले ले रे। दे दी? दे, तुरंत दे। सरदार, सरदार, गलती हो गई। सरदार। लाख दे बेंका ना तो वहीं। रहे दे, रहे दे। रहा दे, रुक। हेमू चला, हेमू चला। एका तोका बताएगा सारे का हमका नियत ना सही लागत ये है। पहले का निकाला ईयरफोन। बंदूक देखत आई। तोका यार 1 लाख दे कहे हम। हम कहे कहा था 1 लाख द्या। हियाँ से जिंदा ना जवइया है का तू? 99 के जीव ले चुका है। पूरा देखा तबो जान ला मोर्चा मोर्चा खत्म हो गया है, आगे गए हैं। सौवा तो हो गया व्यक्ति जान ले। तू का चाहता यार, खजनो साथ धोए बैठी? अरे यार, हम सोचे कहे 1 लाख द्या तो हम दे दिन। एका सारे समझा का? इशारा में बताओ कि चाहे पैसे की बात करता है। 1 लाख तू लगाए तो एका हाथ का इशारा में समझाई। 1 लाख इनका सुना था, ऐसे बताई चला वो सुरती बनावे लागा। गलती हुई है सरदार, गलती हुई है। एका समझाए लगा, साथे जी लेके आए यहाँ से। तो सरदार फिर कमो होई है हमारे? काम होई है तो है। चलो ठीक, कब से कमो करता है सरदार तू? 20 साल से। तू सारे जानता है 20 साल से काम चलता है ये? 121वाँ साल चलता है एका। 100 साल तोरे बाबू रहे हैं ना। अच्छा। 20 साल से आया तू काम करे तो वो 20 साल जानत है। बरवा यार अबे कर गया है। बरवा तबो कर गया है अबे। अरे तो हम सब पहले जानते हैं, हम बकायदे महुआ, बजड़ी रोटी, अजड़ी, गजड़ी, अर्रा, बर्रा, जितना रहा सब खात रहे, खर खुदवा ना। खर खुदो सब खाए लेत रहे। अरे तब तो शरीर बनी है। अच्छा। इन्हें देखी हाथों पकड़ ली ना, तुलुल तुलुल कर देवे, लेकिन छोड़ा ना सकते हैं। कैसे ना ढेर टूट गया फिर? क्या टूट गया? तू? अरे थोड़ के घरे में टेंशन हो गया है। अच्छा। तबे तो ई सब हमका करे के पड़ता है ई सब। तो काहे बरे तू एकर डकुआ से कोई करे लगे, काहे बरे? अरे नहीं, हमारे दादा रहे हैं, दादा से कहे, "दादा 1 ही रुपया दे दे, हमका गोली खरीद के खेले के है।" पहले गोली होते रहा है। हाँ। दादा हमारे 1 रुपया देहन ना। अच्छा। हमारे जौन दादा के ससुर रहन, वो बहुत बड़ा गैंगवार रहन, का थी, डाकू रहन वो। हाँ। उन्हें एक साथे गए, बता दिन, हम तो गए, हमका रख लेहन। जब हमारे उनके दादा ससुर जब निपुर गए, तो ये सब हम पाइए ना, ये सब करत अबे चलावत ही। तब सही है यार। तो और आदमी होता है, कहाँ गए हो? दुइये जने हैं? नहीं, और सारन कहाँ, एक मिला गा है, ठेका गा है, ऊ का देख मिला गा है ठेका। मतलब एक, मतलब हमारे हियाँ एक आदमी, मतलब 10 आदमी। अच्छा। हाँ, 10 आदमी मतलब ठेका गा है, और साले कुछ भांग ले गा है। कहो, 1 रुपया गोली बरे तू डाकू बन गया? और का? अरे तो 1 रुपया बिना देखत हा, पहले के नजनी काम मैटर हो जात रहा, तो आज जान ला हम डाकू बन गए हैं। चला छोड़ा, हमसे ये सब ना मतलब, हाँ, काम होइ गए फिर ना। काम होइ गए। और हमका काम होए के बाद तुरंत हमका पैसा हाथों हाथ। फिर खजानवा में तो न लेबे ना? खजाना से हमसे कौनो मतलब नहीं है, कौनो मतलब नहीं है। एक काम कइ दे सरदार, और फिर। का? आदि खजानवा हेरवा ले तो जल्दी होइए, नहीं तो हम दिक्कत है पड़े। सथवा रहबे सही रहे। हिस्सा चाहिए वहाँ, फिर हेरवाब तो हिस्सा लेब हम। लाई ले है का? मेहनत के पैसा लीत है हम। तो जौन एडवांस वही सब लेबे का, सब ना लेबे? ये सब काम करे के पैसा लेते ही। चला ठीक है, वो बहुत शायद गाड़ी वहाँ को खने के पड़ी मेरे, तो ओका कह लेते ही हम खने के है। तोरे पास हाथ मनई है, लेकिन ये बात तोरे दुइ जने के अलावा और केहू ना जाने, तोरे आदमी ग्रुप वाले। ते सुना तारा पिचाली, ते बताए ना केहू से। हम ना बताऊ केहू से। ठीक है। मऊ रह जा। चला ठीक है, चला। तो एक, दो, तीन हुआ, मैं एक्सरसाइज समय होत गया है। सरदार। हाँ। ओकर हम फोटो भेजवा देब, जेकर नक्शा छोड़े गए जैसे। ठीक है। चली हम सबे। जा, आराम करा, मौज करा। चल। फोटो भेज दे, तुरंत हमका हुआँ मिल ले। कहाँ मिलबे हमसे फिर? चलो तो बताए देबे जहाँ, वहीं मिल लेब हम। वही भुताही बगिया मिले हमसे तू। चला ठीक है, भुताही बगिया में मिल लेब। हाँ, वो जौन वो बुढ़न के महुआ है, हाँ। वही मिले हमसे। चली सरदार फिर हम। चला। चलते ही। ठीक है।